गोड़े ओड़े में कांटा उंटा गड़े। बाबू उठा ले। हाँ बाबू। मेहमान आवत है, उनके जाऊ कहा तोका। आवा निराय तो ले तब तक। बाबू, हम जाब ओब ना। अरे पहिले चलबू तो पहिले निराय उराय ले बिटिया। आवा। अच्छा, निरावा। निरात लेत है बाबू, मगर हम जाब ओब ना, पहिले का कहा? अब मेहमान इतना आवत हैं, काहे न जाबू? बाबू, उनका कह दे लौट जाए। काहे का? और का, हम जाब ओब ना, उ माटी दियौना बहुत हरामी है। अरे। चला फिर जानता हो तो। चला देखा जानता है, गुस्सा के गए हैं। हाँ। आए कि नहीं देखा जाए, समझत है। गौनम गए पूछा गवा तो यार, अब कहीं खेते में गए निरावे। लेकिन एक बात जान ले, अगर लड़की तोका पहले देखे हो, हाँ। बियाह ना करे। काहे? तो ललचा के ले हा फोटो देख के, लेकिन वो करत ना, सांवलापन के कारण यही बरे हमका मेन मकसद हमका यही बहुत। बाबू यार, तोहरे जब अंदर खोट किया है, तो ओकरे अंदर काहे ना खोट रहा है? अरे हमरे खोट नहीं है, लेकिन चला लिया का, आओ, आए कैसे ना यार, बता, बता। आए यार, हमरे घरे के शान, आन, बान, शान है। जैसे तू रहे इतना दिन, वैसे वो रहे। चला। नाही, मजाक ना करा। अरे मजाक नहीं जाए यार। ठीक है। हाँ। या पहुँच घर रहन नहीं। हाँ। अब चला जाओ खेते वोते में देखी, वहीं बताओ तो। ठीक है। क्या? का हाल है? ठीक है भैया, ठीक है। का करता खेतवा में? अरे खेतवा में का आए रहे तनी के ई घास तही। हाँ। हम निरावल चला आए लिया के बिटिया का। चला ठीक है, घर है। हाँ। हट गए माटी दियो, हम बताओ तो का। देख ले बाबू, फिर लड़त गया है। घरे आया हो, घरे आया, चढ़ा जिन। रुक जा बे। कहाँ चढ़त है? अच्छा, ठीक है। कहाँ ते है? हाँ। तो फिर आए हैं, विदाई करा दे। हाँ, विदाई तो हो गया, लेकिन बेटौना तो है, काहे बहुत मारे ओरे रहन का बिटिया का हमरे? काहे कुछ नहीं मारे रहन। इहे बतावत है, हम तो फोन करे रहन। बिल्कुल नहीं मारे। फोन करे रहन। हाँ। तो कहे लाग तो हम कहे आवत हन मेहमान लिया जाए। हाँ, बिल्कुल नहीं मारे रहन, एकदम साफ सुथरा है, कभी पीना खाना वाला कौनो काम नहीं। देखे तो रहे बचपन से। अरे हम देखे रहे, लेकिन बिटिया से अपने पूछ ली, का हुआ बिटिया? बाबू देख ले, के नीयत ना सही आए। अबे यार, ये यार देख ले भाई, खराब का बाबू, हम कुछ नहीं करते, हम बुलावत है, चले क्या घरे? अरे जब घरे चले जाए जोन करे, घरे जब लिया चलते हैं ना। मजाक करता है तू फिर। जा फिर लिया जा, जा। ना, अच्छा ना, अच्छा ना। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हाँ। आराम से विदाई करा, हाँ। कोनो दिक्कत ना है, कोनो मारे पीटे रहे तोका बिटिया? और का बाबू, तोका का बिटिया पता है? समान तोका मानी थी, जोन टाइम पतो भले है वो हमार। हमका इतना मारे रहन, माटी दियो ना, दारू पी के आए रहन है। कब? और का? पिए ना रहे। कहो भाई करा। पिए ना रहे, काहे मारे रहे? तुम्हें रहे तो चढ़ी रही। अरे हो जा, ना हो जा रहा हम हो। जाब ओब ना। का भवा बताबू हमका हम तो? जाब ओब ना, पहले बता दे। अरे इतना बढ़िया दामाद हेरे है। कहाँ बढ़िया है, करिए कलूटे तो है, अरे करिए कलूटे। अरे यार मस्ती, फिर मारा भाई काम। देख ला, फिर मारे रहे, न मारे रहे। का हो भाई, रुक जा, रुक जा, पहले भाई, का भाई, का? हाँ, बतिया दे। करिया कलूटत नहीं मतलब है, कितना कमात पैसे जानत, तोका रानी की तरह बना के रखे ही। कमात है सब पिए में तो उड़ाए देत है माटी दियो। इतना पिए में कहाँ चला जाए? और का? 1.25 लाख रुपया महीना के एकर तनख्वाह है, और कहाँ से पिए में चला जाए? कहो भाई बतावा, कहाँ चला जाए? अरे अब यह देख तो करे रहे यार कि अबे ठीक। कार खरीदे, अबे लइके रहन तोका हुआँ एक दिन घुमाए रहन ना। अरे बातचीत कबो हो जात, बिगड़ जात है, समझे था? बेटवा तू पहले सुन ले। पहले बाबू सुना, 55,000 के लहंगा पहिनत हियाँ, खेते में नाश करत हियाँ, इनके बाप के ना देखात है लहंगा उतरवाए के पिए से जाए, गिरवाए अरे के। बाप तो ना है बे, हट, अरे बोला ना बे। अब यह तो बात देख ले। ना डपट देते हैं, पहले सुना। हाँ। और सुना, कबो कबो मेहरारू मन से कमात है, आराम से तोका रखे रानी की तरह, कोनो दिक्कत थोड़ी है। कितना जने बहुत गोर सुंदर के लइके लइके गा है ना, खाए बिना मरत है। बहुत जने गए हैं, तोरो किए, तोरो सखी सहेली होइए, गए होइए, तही समझावा अपने बिटिया के, हाँ भाई। समझावत तो है। और एक बार टूट जाए ना, तो तलाक के लग जाए ना, जो कि डाइवोर्स हो गया है, तो ओकर अगर अर्जी लग जाए ना, तो क्यों करे ना, पियऊ के उआऊ के मिली है, कहो अच्छा, अच्छा, चला, ठीक है, हम बिटिया के अपने समझाए देते हैं, कहीं अपने बेटौनो के समझाए देवे, अगर कमात है, का करिए, हुआँ हवाई जहाज उड़ी है। ना, एक समझा के लिया काहे है? हाँ। ए बे सुन, वाह, गलती मान, हाँ, इज्जत गोर्रत है, देखा था, इज्जत गोर्रत है। तुरंत गलती मान। गलती। और छू, मेरा रुका। ना छुआ बाबू, तू ही छुई ले। देखा बाबू, एक अकड़ कितनी है। हाँ, हम देखत है। मेहरारू को तो का अरे, गोड़ न छुए तबे देखे, सावधानी रहे तो ऐसा गोड़ रहता है। गोड़ छुए वाली बात पे गोड़ के कहा था का छुआ? बाबू, तू कभो अम्मी गोड़ छुए रहे हैं? अरे, हम ना छुए तो ओका छुए कहा था? बिटिया भी है, खरीद नहीं ले यहाँ। तो यार, अच्छा। लौंडा, तोका चाहता है कि नहीं? हाँ, हाँ। नहीं चाहता तो जा, फिर हमको नहीं, नहीं, जड़ाता, चाहता। वो करिए के लूटी मिल जाइए तो नहीं, जड़ाता है बाबू, चला, आओ। अरे रुक जा बे, प्रेम से बियाह वो करिए तो चला, चार चक्का में बैठा के ले चला। अच्छा, अच्छा। चार चक्का तो लाया नहीं, टमटम और बुलाओ, तो हमका बताओ, चला। हाँ। सुना, चला आराम से, आराम से रहिए, कौनो दिक्कत परेशानी ना हो, जोन कहिए तोन मिले इनका। जा बिटिया, सड़क के तरह ही कहिए तो हमार लौंडा उमस जा, इनका जिम्मेदारी है। हाँ, बिल्कुल, पूरी जिम्मेदारी है। जाना? जा, तो कुछ कहे ना, ना बाप। ये नहीं दे दे, हम इनके जिम्मेदारी हम जाते। हमार जिम्मेदारी कहाँ? बाबू की जिम्मेदारी कहाँ? इनका से तबे, साला, ये तबे हरामीपंथी करे रहा, हमार पतो एकदम सही है, ये साले गलती रही है। जानता है? हाँ। अब की चला जाते हैं, मैं एक साले के ठोकित घरे। चला ठीक है। हाँ। इनका भेजत है, लेकिन अब कहा तहाँ तो हाँ जिम्मेदारी, अब और क्या कही जब तो विदा करते हैं, तो जिम्मेदारी तो रहबे करे। चला ठीक है। हाँ। विदाई उदाई करा। हाँ। चला बिटिया, एकदम खुशी से रहबो, तोका बिटिया के तरह मानित हमहू, हमार मेहररुओ। जा, अब की कोनो दिक्कत होए तो बताऊ, हाँ? हम इनसे बतलाब। हाँ बा। ठीक है। बाबू, अब की हमका न मरिहैं, अब की हम इनका मारब। नहीं बिटिया, ऐसे जिन करू, कहू अपने मनसेधू क नहीं मारत। नहीं बाबू। नहीं। कलयुग चलता है, उल्टा होए। अरे पहले सुनबो तो, कुछ बात मनबो कि नहीं? सुना, सुना, हम बतावत है, पहले सुना, हमार बात सुना। हाँ। अगर हमार बेटवा गलती करे, हाँ। तो अगर ई जौन ते एक हाथ मारे, हाँ। तो इहो पेल के मारे। नहीं, हम कहते हैं, हम कह देते हैं। नहीं, नहीं, तू अपने बेटवा कहा, हम ना कहब अपने बिटिया का। ठीक है, फिर हम हाँ। कहा। ई तोड़ो ना, बाद में आवा, हमारे चल लगता है, बिटिया खराब ही है। हाँ। है, का हम थोड़ी कहबे। सही है, बाबू हमारे मिस हो गए, खत्म। हाँ, मिस का हो गया? औ का? मिस हो गया नहीं, लाके बेइज्जती करावता है, ये घरे आके, काहे बरे मारे रहो का डांटे रहे? अच्छा ना डॉक्टर। रोज खाना बनाई के आराम से खियावत रही, अपने अम्मा का गोड़ों तक मीजत रही। अच्छा, मीजत रहे? चाप चाप के बौराइ गया हम माटी दियो नु। अरे रहा जा बिटिया, ऐसे नहीं बोला जाते हो अपने मनसेधू का। देख ले बाबू, फिर बोले। चला, जा, चला विदाई करा। चला। हाँ। चल। ज्यादा जानता है। रो गया बाबू, राधे, हम गाड़ी बैठा के लिए चलते हैं, तो बहुत घंटा सुलाना। चला, जा। जा, अबे एक बार दोनों जने साथे में, बुझ ले, ठीक है? अब विदाई करा, चला यहाँ बा, ठीक है? गलती वलती मान ले। नमस्ते। Good morning. अब माफ कइ दिया, जौन होइ गयो, होइ गयो, गलती होइ गई। हमार सोना हो, बाबू हो, माफ कइ दिया। ठीक है। का तो गोड़ो छुई ली? छुई ले। छुई ली? और? हमार छुए के चाही, तोहार छुए। एकदम तोहार छुई, तू हमार। छुआ। खुश रह, खुश रह। चली फिर? चली? गोड़वा के छुए? गोड़ हम छुई। चला फिर, हाँ, चली? हाँ, ठीक है। देखो, अरे, चप्पलवा का होइ गवा? शाबाश बेटा। ऐसा करा, हमरे हाथे से ला, नहीं कागज काटा उटा कर गए तो ले। माटी लगा है। चाट ली? ले, चला। इतना तेज रखे चाहे गोड़े हाथे पे। अच्छा ठीक है, वैसे चला, ले हमार चप्पलवा पहिन लू, लेकिन का कहत हिन, आराम से चला। चल। हो गया? हाँ, हो गया। अब कोनो दिक्कत परेशानी ना है? नहीं। बाबू। हाँ, तो ये कहत रहे, समझ ले, जब आपस में मिलिए तबे चला जाए। हाँ, चला जाए राम। जाए, जाए राम, हाँ। जय राम बाबू। गोड़ो छुआ बाबू का। छुए। जा, जा। आओ, आओ। बाबू नमस्ते। अरे, जा। जा, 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 जा। जा। बढ़िया से रहू, वाह। हाँ। नहीं, नहीं, का, इसे मान लो, गोड़े वोड़े में कांटा वांटा गड़े। बाबू उठा ले।